तुमका का पता, पूरे दो सैनिक हैं हमारी सेना में। फर्जी डायलॉग बाजी ना करो यार, एक ठी बुढ़वा नहीं मार पाए यार। वो दरअसल बात ही रही ना कि हमार चेला गवा रहे मारे, अब कि हम स्वयं जाएंगे और उसका वध करके आएंगे। यहाँ क्यों रोक दिए? अरे, चाय पिए कहत रही हूँ है। अरे, हम लुलु मॉल चलने की कॉफी पीने के लिए कह रहे थे। अरे, कॉफी ऑफी छोड़ो, लुल्लू मॉल से अच्छा है कल्लू भाई की चाय बहुत बढ़िया बा है। आओ बस, अब भूल जाओ लुल्लू मॉल। आओ। अरे भैया, दू ठी चाय पिलाओ तो गर्मा गर्म मलाई मार के। अबे भूल जाबू सब लुल्लू मॉल के चाय, बहुत नंबर एक क्वालिटी है इनके चाय मा। अबे चाय पीबू तो लागे तोहैं कि चाय आटे शुद्ध। कुल्हड़ में कहूँ तुम्हें चाय ना मिले, सिर्फ हमरे गाँव मीरपुर में मिलत है चाय कुल्हड़ के। जब जब हम तुम्हें कहते हैं कि किसी मॉल में चलो, कहीं शॉपिंग करवाने चलो, तो तुम किसी ढाबे पे बैठ के चाय पिला देते हो, सस्ते में अपना काम निपटा लेते हो बस। यही तो तोहार भूल आए। अब्बे कहूँ मॉल में गए होती, गुच्छार चाय देते, मीठ नहीं रहत। अब हियाँ चाय देखो कितनी बढ़िया मीठ बा, बढ़िया पियो आराम से मलाई डाल के। और इस बार मेरे बर्थडे पर हमें आईफोन 14 चाहिए, वरना हमारा और तुम्हारा ब्रेकअप। अरे पहले वो बड्डवा तो आवे दियो महारानी, तुम्हारी यहू ख्वाहिश पूरी कर दीन जी। आईफोन 14 यार, 2 लाख के आसपास फोनो है यार। यार तू यार जने हित मित्र से मदद मांग ली। हाँ हेलो अंकित भैया। हाँ भैया, का हाल चाल है? अरे सब ठीक बा भाई, बहुत जरूरी काम रहा, यही लिए तुम्हें याद किया है। हाँ ठीक है, पैसा छोड़, बाकी जो मांग लिया भैया। अरे यार रखो यार, नेटवर्क नहीं। हाँ हेलो सुनील भैया, नमस्ते। नमस्कार भैया, और ठीक है? हाँ सब ठीक बा भैया, सब आशीर्वाद। तोहरे लिए फोन करे जाता हूँ, सुभाष भैया, थोड़ा काम रहा है। हाँ हाँ बताओ बताओ भैया। यार कुछ पैसा रखे हो? अरे भैया हम जोने मुसीबत में फंसा हन यार, तुहिन हमें दे दियो यार। अच्छा रखो यार, नेटवर्क नहीं ना यार। ओए काट दी इसे। ए बाबू, हैं? गन्नवा के पर्ची आई कि नहीं आई भाई? अबहीं तो रहे बच्चा। कोनो हिसाब किताब बनावत आहो? हाँ, बनावे तो परबे करत है, बिना हिसाब किताब बनाए घर चलत है? अच्छा हे बाबू। हाँ। उ सड़किया किनारा वाला खेतवा बेच नहीं देते हो, का करबो? काल का रोड वोड बनाओ, हम चला गा तो फिर कुछ मिले ना तुम्हें हमें। हे देखो बच्चा, अगर कौनो प्रॉपर्टी बिगड़ जात है ना, तो जिंदगी में बन नहीं पावत। यहाँ से ऊ खेत ना बेचब भाई, ना। अच्छा हे बाबू, कुछ पैसा वैसा रखे हो खाता में? काम रहा कुछ। कितना पैसा चाही? बस यही नॉर्मली 2 लाख रुपया। 2 लाख? हाँ बस। का करबो 2 लाख रुपया बच्चा? 2 लाख बहुत हुआ थी। तू देबो कि ना देबो, साफ साफ बताओ। नहीं, हमें लगे नहीं 2 लाख रुपया भाई, हम ना दे पाउब भाई। पता नहीं का की हो जिंदगी में, जब नहीं दिए ग्राहक का इनका को मन पूछा करत कतना चाही, कतना चाही। अरे। हाँ हेलो भैया। अरे भैया यस ना करो। हाँ अच्छा चलो बाद में करिए। अरे, सुभाष भैया क्या हाल है? ठीक बा भैया सब। बहुत मस्त पॉलिसी आई है आपके ताईं। अरे यार, हमें नहीं देखे के बा भैया, काहे परेशान के हो यार? दाएं देखो तो। यार जाओ भैया, बताइए यार। अरे बस समझ ल्यो, करायो चाहे ना करायो। बेशरम आदमी हो यार। ये बताओ पैसा मिले कि ना है? सब मिले, बहुत पैसा बा है। पैसा मिले? बहुत। बताओ फिर, पैसा के बहुत इस समय जरूरत है। अगर ई पॉलिसी आप करावता हो, हाँ, तो ए पर आपके मरे के बाद 2 लाख रुपया मिले नॉमिनी के। 2 लाख? हाँ। और अगर आप ई पॉलिसी कराओ नहीं, नहीं, वो का छोड़ो यार, बस यही 2 लाख वाला, 2 लाख वाला करो। सुनो बताई, ई पॉलिसी हम चाहे जेके कराए सकित है? चाहे जिसको आप करा दीजिए। उम्र के कोनो मतलब नहीं ना? कोई केस नहीं है। अच्छा, अपने बाबू कराए सकित हम? आप किसी को कराइए, नॉमिनी जो रहेगा उसको 2 लाख रुपए मिलेगा। मरे के बादे मिले लेकिन। हाँ, मरे के बाद। इसे काव करत यार, दिन में खटिया का तूरत है, बैठे रहत है। तो यही वाला हमार करो, लेकिन सुनो, तुम्हें बताई। यका तू आओ, काल आओ भिनौखा, घर पे आओ, वहीं कह दियो हमरे बाबू को। अच्छा। हाँ? हाँ, आओ भैया, आओ, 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 आओ। बैठो, बैठो, बैठो। बाबू। हाँ। अरे, वो जौन गन्नवा के पर्चिया नहीं आवत रही? हाँ, हाँ, हाँ। हाँ, वही तो आवा है साहब सर्वे करे। अच्छा, अच्छा, नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार। तो दो तीन जगह साइन करवाई है भाई। हाँ, करवाओ भैया। लेट होइ गवा ना गन्नवा के पर्चिया समय। एक साइन यहाँ करिए। हाँ, यहाँ करो, लियो। अरे करो, गन्नवा के पर्चिया आए भाई। हियाँ, हियाँ। अच्छा। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। अब का भा करबो? कुछ सुनात है भैया? का सुनात है? कुछ ना है। करो, करो। बस। बस, बस, एक साइन यहाँ। हाँ, एक और। हाँ, यहाँ करिए। ये पे, पे। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। का सुना दिया था? अब का हुआ है? गोलमाल सा है कुछ। अरे कुछ गोलमाल नहीं है। कुछ नहीं, कुछ नहीं, साइन करिए, साइन। अरे साहब हैं हम, कौन? अपने बेटों के ऊपर नहीं विश्वास है तुम्हें? करो तू साइन, करो। बस, बस, अब गन्ना के पर्ची आ जाई तोहार। बस, बस। लियो। साहब, कब तक आ जाए गन्ना के पर्चिया? अरे, दो चार दिन में आ जाए, दो चार दिन में आ जाए। चलो साहब, हम छोड़ आई। ठीक है, नमस्ते। हाँ, नमस्कार, नमस्कार। बेटवा जिम्मेदार होई गवा, बहुत खुशी आज हमें। हेलो। हेलो, बर्थडे गिफ्ट याद है मेरा? हाँ, हम वही तैया फोनवा किहन है। हम कहन कि बर्थडे गिफ्ट के अलावा तुम्हें और कुछ चाही कि सिर्फ आईफोन वही चल से चाही? नहीं, सिर्फ आईफोन 14 चाहिए। हाँ, वही कहन नहीं, हमार दिल बहुत बड़ा बाटे। चलो ठीक बा, तुम्हें बर्थडे गिफ्ट मिल। मरत मरत तक इनका आदत न जाई। अरे सब ठीक बा भाई, सब। ए भैया, एलआईसी वाले, ए! हाँ भैया। अरे 3 महीना होइगा भैया, हमरे दादा वाला पैसा मिला नहीं भाई। भैया, दादा मरे? नहीं यार, दादा तो नहीं मरे। तो जब एक्सीडेंटल रहा, मरिहैं तो मिले, और आखिरी किस्त है, ओका जमा कराए दियो, तीसरा महीना चलत है। ठीक भैया? ठीक बा भैया। तुमका नहीं पता भाई खूंखार सिंह के बारे में। पूरे दो सैनिक हैं हमरी सेना में, जो हमरा एक इशारा पे हल्ला बोल! हल्ला बोल! हल्ला बोल! सुन रहे हो ना आवाज? दोनों खूंखार भेड़िया हैं, गर्दन उतार देते हैं। ये कौन आ रहा? नमस्कार सरदार साहब। का है रे कबूतरवा, का काम है? एक आदमी के मारे के डाकू साहब, तोहार बहुत नाम सुनन खेखार साहब। खेखार सिंह नहीं, खूंखार सिंह। हाँ। खूंखार सिंह। वही, वही खेखार सिंह। हट! खूंखार, छोटऊ मानत रहा, खूंखार। खूंखार। एक जने के मारे के रहा, मार लेबू सब ही। अरे तुमका का पता, पूरे दो सैनिक हैं हमरी सेना में, जो हमरा एक इशारा पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल। कस्टमर है, समझे? मार लेबो, मार लेबो, कै रुपया लेबो? बुढ़वा आदमी है, रद्दी के दुई क्वालिटी के है, खौरियान खौरियान वैसे। रुपया लागे आपके 30,000। 30? बहुत महंगवा रहा यार, छोड़ो। हाँ, अच्छा सुनो, सुनो। का? जमाना है महंगाई के, है ना? हाँ। तो अगर तू 30 नहीं देता हो तो 20,000 पर डन मामला। पाँच ये रख ले, पाँच ये रख ले, 10 हम रख लेबे, तोहार काम खत्म। महंगोर तो हो यार, बहुत रद्दी क्वालिटी के बुढ़वा बा यार, आधा मरा बा वैसे यार, तू सबही बहुत ज्यादा पैसा मांगत हो यार। अब ना तोहार ना हमार, 10,000 लियो, अगर 10,000 में सौदा तय होत हो तो बताओ, नहीं हम दूसर गुंडा हेरी। अच्छा ठीक, ठीक, डन, डन। डन। सुबेरे सुबेरे बात है, बोहनी के समय है, मना नहीं करथन तुहैं। कार्ड पकड़ो, फोटो व्हाट्सएप कर दिहो। चलो ठीक है, लेकिन सुनो, एक शर्त है हमार। वो एकदम देसी मर्डर लगे के चाही, कि जैसे केहू मार के फेंक दे हुए, छिछोक लेदर कर दे हुए। तुमका का पता, पूरे दो सैनिक हैं हमरी सेना में, जो हमरा एक इशारा पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, गर्दन उतार देंगे। हाँ, हमार नाव बिल्कुल ना आवे के चाही। ठीक? का लेकिन काम तमाम कइ दियो साहब। पैसा रुका बिना बा, हमार गर्लफ्रेंड रिसियाइ के बाटे, जिंदगी साला हमार एकदम तबाह होइ के बा यार, वही बिना। चलो, काम मिला। बुड्ढा सो रहा है, पहले कौन जाएगा? तू जाओ। तुम जाओ। अरे तू जाओ। तुम जाओ। मोटके। हम। ये बंदूक पकड़ो, उनका तो हम गटई दबा के मार डाला। मरेला। हाँ सरदार। तू जाओ। बड़ी शर्म की बात है यार, दुई जने मार नहीं पाए उनका। एक प्लान है हमारे पास। कौन प्लान है? उनका चाय में जहर दे के मारा जाई। जब वो मर जाई, हाँ, तो गुरु बहुत खुश होइहैं हमारे ऊपर। खुश तो होइहैं खूब। तुमका का पता, पूरे दो सैनिक हैं हमारी सेना में। फर्जी डायलॉग बाजी ना करो यार, एक ठी बुढ़वा नहीं मार पाए यार। वो दरअसल बात ई रही ना कि हमार चेला गवा रहे मारे, अब की हम स्वयं जाएंगे और उसका वध करके आएंगे। फर्जी डायलॉग बात काहे डाकू यार। हेलो, हाँ, मेरा आईफोन याद है? अरे तोहरे यार आईफोन में लागन यार, फर्जी हुआ आईफोन 40 का देख ले हैं, कही थन बर्थडे पे तोहे देबे हम, बस हमार जिम्मेदारी है, रखो अब। गर्लफ्रेंड आए यार, अपने बर्थडे पे आईफोन 40 मांगत बा, कुछ करो यार, खेखार सिंह यार, काहे का? खेखार सिंह नहीं, खूंखार सिंह। अरे खेखार हो चाहे थूक हो यार, कुछ हो, काम करो यार। खूंखार सिंह, हम स्वयं जाएंगे, तू सिर्फ देखो कैसे मर्डर होत है आज। जय माँ भवानी। अगर अब की ना मार पायो ना, बयाना दे दिया हम दूसरे का, तोरे से डाकू बहुत देखे हन। जय माँ भवानी। जय माँ भवानी। कहो। मात्र 2 लाख रुपया दियो, पूरा मैटर वारा न्यारा कराई दिया। 2 लाख? हाँ। तोहे 2 लाख देब? हम 2 लाख रुपया ना देब, चाहे हम फांसी चढ़ जाई। निकम्मा कहीं का, नालायक, आवारा। तू सुधरबो ना बुढ़ऊ। या डाकू खेखार सिंह, खेखार सिंह, उल्टी सिंह, नाम रखाई क्यों डाकू होइ जात है का? अब इनके चली लहास मुआरे नारे लगाई। इनके दोनों चेला चपटवा कहाँ गए? हमें तो पता रहा तू डाकू नहीं, डकुनी हो। नींद अखिया से हमरे उड़ा देहलू तू, जब से अखिया से अखिया लड़ा ले। आ गए हूँ। लियो, हम वादा कह रहे हैं ना, आईफोन 40। लियो आईफोन 40। वाह, अरे तुम कितने अच्छे हो। जौन हम कह दी थे, हम करी थे भाई। तो कल ये 5 बजे केक कटे ना, हम पहुँच जाबे, टेंशन ना लिहू। देखो बाबू, घर पर मत आना, घर पे मम्मी पापा लोग रहेंगे, क्या सोचेंगे? अच्छा, हम चलते हैं, वरना मम्मी हमें ढूंढने लगेंगी। अरे बाबू, हैप्पी बर्थडे। Happy birthday. तोहरे याद में हम एक एक दिन जी लिए। अब त पढ़ल लिखल सब छोड़ा देहलू तू, जब से अखिया से अखिया लड़ा लेलू तू, जब से अखिया से अखिया लड़ा लेलू तू।